चलेली मोटकी कमरिया हिलाई के। का लखत यह? हाल, अब एक नंबर के गोर हो मेहरारू ज्यादा, अब मजा आए। ये। सुनत बाटे, का करत बाटे आप? ई कावा होत है? गोड़े में तो क्रीम लागत बा, और का होत बा? मतलब एका खरीद के लाए हा गोड़े में लगावे बिना? और का? तो दिमाग खराब है, पाई जाबू पैसा ना तो भुजाए लेबू। तोसे का मतलब बा? मतलब का होना है बा? रात में पानी बरसा, याद है कि नहीं? हाँ, याद तो बाटे, बरसा है। तो ई बताओ, धान निरावे क्या है? निरावे तो रहा है। तो निरावे के तो रहन, के निराए? तू के था बिना बाटे? हम धान निराउब? और का, हम जाब धान निरावे? हमार गोड़ ओड़ देखत बाटे कितना नीक बा। ओमा इतना पानी भरा बाटे, हम हिल जाब त हमार गोड़ न सड़ जाए? का वैसो बहुत नीक हइयो बाटे जौन सड़ जाए। फालतू के दिमाग ना खराब करा, बता देता ही, एका जौन एहमा लगावत ही है ना, एका चल के ओकर धान निरावा, सूल करब पैसा हम। हम धान निरावे ना जाब बस। कैसे ना जाबू तू, बतावे बैठी बाटू, ये दिन भर बैठी रहा कमरा में, फोन चलाओ बस, एक पैसा काम धाम नहीं आए। का फोनवा चलाई थे? अबे तनी देर पहिले झांकत रहे, फोने चलत रहन तोहार। रिचार्ज खतम होइ गया बा, ठीक बा? अच्छा बा, खतम होइ गया साला। तो कब डलवाउबे फिर? हमरे पास पैसा नहीं ना रिचार्ज पिचार्ज तोहार करावे, ठीक है कि नहीं? धनो निरा देब तो डलवाउबे? हाँ, धान निरवा देब तो डलवा देब। चला ठीक बा, चलत ही, चला। चला, बैठी रहबू हरदम घरे में ओलियाइ के। अरे गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चलेली मोटकी कमरिया हिलाई के। का लखत यह? कहाँ चली? तो हरदम हमरे मोटाई पे ना जाया करा, बता देत ही तू। अरे तो का पनिया मिला बा ठेले, बिना मोटाई पे ना जाई तो? का हम जानत है पानी है? तोका देखात ना नहीं पानी या का वा? दिमाग हमार अंते चला गया, हमरे हरदम तू मोटाई पे जात है ना, वैसे एक आध दिन खून देब तोका हम। का खून देबू? का खून देब कह के? एको दिन कब काजू बादाम लाके खवाया है? काजू बादाम ना खाती है, का खाती है? तनी बताओ, बताई। दाल रोटी खाई था। दाल रोटी खाए के तू नहीं मोटाती है। बता दी तोका? हाँ, बतावा तब। जिंदाबाद के नारा लगावे के पड़े। जिंदाबाद के नारा लगाओ, बोला। चाउमीन बर्गर जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। दारू गुटखा मुर्दाबाद। खबरदार! दारू गुटखा जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। बोल, दारू गुटखा जिंदाबाद। हाँ, दारू गुटखा के बीच में कुछ जिन करू, बता देता है, वही सब कितना लोग के भविष्य चलता है। केकर चलत है, ओसे सब विनाश होइ जात है। अरे ठेका वाले के तो घर चलता है कि ना चलता है? पिए वाले खाए वाले के तो बर्बाद होइ जात बा। यह सही कहत यह, लेकिन ना, जिंदाबाद था, जिंदाबाद है, जिंदाबाद रहेगा। चल के धान निरावा। सुना एक बात। का बा अब? धनो रहा द निरावे का। काहे का? असल में बहुत घाम खुला बा। अच्छा, ये हमरे ना समझ में, भगवान से, ये तोहार मुँह मुने से हम समझ ना पाए मैटर। असल में घाम भवा बहुत तेज ना, हम करिया होइ जाब। करिया होइ जाबू? हाँ। मतलब हमका सुनावत यह है? तोका सुनावत ना है, हम इतनी गोर ही बिना कहत ही। अच्छा, ई बताओ, तनी बता दे, का लगावत मुँह में, हमहू सफाई जाई तनी। नाहीं, हम बताउब ना, चला हमरे तरह तू होइ जाए तो और हमका चार बार सुनावा। नाहीं ना सुनाउब, का लगावत हूँ? ना बताउब ना, कहत ही हम। कैसे ना बताउबू, बतावे बैठी है। बता देती, मगर धान के खेत में ना जाब हम। चला ठीक है, ना जाओ, लेकिन बतावा तो पहिले। बताए? हाँ। फेयर लवली लगाई थे ना, उहे गोराई जात ही हम। फेयर लवली, तब हम सोचे बियाह करत करिया कलूटी मेहरारू कहाँ से गोरात चली जाती है। असल में एक दिन हम देखे केहू के लगावत, तो वो गोरान रही ने, फिर हमहू लगावे लागे, देखत बाटे एकदम गोरात चली आए। एक काम करा, तू चला धान के खेते, हम आवत है तनी घरे से। देखा भाई, अब तू गलत करत बाटे, हाँ। अरे नाही, तू चला, हम आवत ही बस। हे भगवान, कहन धान के खेते में न जाओ, अपने चलो गए। इतना झूठा बाटेन, कहेन बता दे खेते ना जाए क होए, बता दिन तबो ना, कहेन जिन जा, कहेन चला हम आवत ही, पता नहीं कहाँ चला गएन। इतने जून होइ गया, उ तो ना बाटेन, हाथ में हमरे चीरो लग जात बा। हमहू ना निराउब जा। अब आज तो गोर हमका होइन के है, लेकिन रखी कहाँ है फेयर लवलिया? आहा, मिल गई। एहमा तो हइयो ना, ना निकले कैसे? एक जुगाड़ है। हाँ, अब निकलबू कि ना निकलबू? अब तो हमका गोर होइन के है साले का। व्यर्थ ना जा भैया, आज गोर होई के है तो होई के है। आ तेरी की। हाथ निकरती ना ना, और जुगाड़ लाई। हाथ। हाँ। हाल, अब एक नंबर के गोर हो, मेहरारू से ज्यादा। वाह, मजा आए। ये। सुनत बाटे, का करत बाटे आप? मेहरारू, ये का लागत है भैया? भरा सब जल्दी जल्दी फटाफट। कुछ बचत नाहीं ने। ई का करे बाट्या? कुछ ना, का करे है हम बतावत या तू। का लगाए बाट्या? हमार फेयर लवली है, तू लगाए बाट्या? किस तरह का लगाया? अरे तो अपने पास औजार है ना, पहले बेलना बेले बकायदे, फिर एका पकड़ा बतावत ही, फिर ओकरे बाद एका रख के बकायदे खुना, हैं? अबे निकलत ही है, ऐसे खुनाई करे, ओकरे बाद बढ़िया लगा लीन मस्त। हमार 3 दिन के क्रीम तू सत्यानाश। अरे दाम मारत ही है, बताओ कि खरीदे थे हम ही। खरीदे थे तो, तो लगाई तो हम। अरे लगावा तो हमहू गोराई का, ठीक है, ज्यादा दिमाग ना लगावा। एक दिन के लगाए गोराई जाबे, जौन छोप लेहे बाटे इतना। तब? रोज रोज लगावा जात है, एक दिन लगाए ना गोराई जात है, 4 दिन के क्रीम एक दिन में छोप के बैठ गया बाटे तू। अरे हम देखी तो मोहित जौन हा, मोहित शर्मा। हाँ। अरे उनके दुकनिया पे ऐसे लपेट के बढ़िया राम जैसे कुर्सी पे बैठा रहत है ना आदमी, तनी देर में गोराई जात है। तू फेशियल करावत होइए चेहरवा के और ज्यादा गोर होए बिना। अच्छा, तब तो एक दिन हमहू कहत रहन मोहित कराए ला, लेकिन हम कहे यार फेशियल ओशियल हमरे समझ के बाहर है। तहार दिमाग एकदम होइ गया बा खराब, और हमका कहे तू धान निराव चला आए हैं, तू फेयर लवली लगावे आए। वो असल में ना तू बताऊ फेयर लवली लगाए से गोरात हन, हम कहे चली लगा ली, रहे तो देबू न लगावे के ना। देबू ना कह के, हुआँ हम खेत में लखा तो या बाबा, आ बाबा, आवे के नाम ना ले हा। अरे तो निरावे चाही 2-4 घंटा, हम आई ते लगा ली रहे ना, घाम ना बेधत एमा। हाँ, घाम ना, हम करिया हो जाई चलत ना। देखा तू हमरे बराबर ना हो जा तू फिर। अपने बराबर हमका ना कर, तोरे बराबर हमका ना होई बा, ठीक बा? अच्छा चला जाए दा, सब बात छोड़ा, हमका जाए दे बस, तू बहुत तलवा खोला। चबिया तो तू इनका दे रहे। हम का दीन रहू? हाँ, रस्तों में तू इनका दीन अकेला रख लिया। हैं? एक काम करा, का पकड़ा, देखी तो हिम्मत ना आया है। चली जाबू तुहू बाजार शॉपिंग करे, लइके आए बाटू साड़ी लहंगा, दिमाग खराब करबू ना तो फिर जान ही ले। पकड़ा है का? आई कुर्ती रोकत रहे, कुर्ती जिन ले, लेकिन हुआँ कुर्ती ले बैठी बाटी। ज्यादा बोला ना, ठीक बा? पहले ताला खोला। अच्छा, हम भुलाइ गए रहे ना ताला खोले के। चाबी तो ना, हमका ला दुकानी भुलाइ गए। भुलाइ गए दुकानी पे? लागत तो ऐसे है। तोड़ा और का करबे? ऐसे कहत यहाँ जाना पकौड़ा आटा गचाक से खाए लेबा। ए, ताला या, हमार हाथ देखा, आपे देखा, तोहार मजबूत है, मेरा दड़ा सुखड़ गया सार। नहीं, हमार कोमल बा। कोमल बा? हाँ। त का हमार जौन आटे, उ ईंटा पाथर आ का? हाँ, तो ईंटा पाथर से लाइके तोड़ा ना। अच्छा, लावत ही, काहे इतना बरबराए लागत हो? जा लेके आवा। तो टूटता ही ना आए बा। तनी तेज से मारा और दूरी से मारा। बगल होबू। हटी यही। पहुँचता ही ना आए ही। हमार दिमाग खराब बा कि तोहार? ना, दिमाग ना खराब है, कहाँ पहुँचत है? हाँ, तो तनी आगे होई के तो तेज से मारा। अच्छा, इस तरह बतावा करा, उल्टा सीधा बताउबू त का, अब का हुआ हम ताला तोड़े जिंदगी में, जौन ताला तोड़ ले। अबहीं तोड़ा ना। आराम से। अरे, त आराम से कैसे टूटे भाई? आराम से, एक तरफ ताला क मुँह बाटे, एक तरफ तोड़ा। ताला क मुँह ना बा, केवड़ो उचर के चला आए। भैया, कौनो हम हुआ वही, मतलब, बाहुबली का उखड़ के केवाड़ा। कौन भरोसा? भरोसा रखा, केवाड़ा ना जाए, सार ताला तोड़ब। बस करा, एक बात बताई? हाँ। जाके बुला के लाओ, तोड़े वो। अच्छा, तोड़े वाले बुला के लेके आई? हाँ। हाँ, तो यस, कहा से काम बतावा करा, 200-400 ले काम के चला जाए। तू इन देबो कर दिया। पैसा नाई ना हमरे पास, देखत यहाँ। जाए ओकरे खिया काम करे। ए भाई, तनी रुका यार। का बात है यार? तोहरे लगे जात रहे यार हम। अरे यार, हम बहुत जरूरी काम से जाते, हमका जाए दो यार। अरे रुकब्या तो यार। अरे यार, तोहरे काम में ज्यादा जरूरी हमारा काम है भैया, जाए दे यार। अरे यार भैया यार, बहुत मजबूरी में फंस गया भाई, एक ही ताला तोड़े के है, तोड़ देते बस यार। बस ताले तोड़े के है? हाँ यार। वो तो हमरे बाएं हाथ के काम है, चला। चला। भैया तलवा यह है यार, यही तोड़त रहे, टूट ना है। अच्छा, एक चाबिये काम है हो। अरे यार, चाबी हो तो तू ही रहा यार। अरे बस 2 मिनट लागे, तोड़त ही देखा। ढंग से मारा, गेट ना उखड़े के चाहिए, बता देते हैं। अरे भैया, तलवा टूटे, हमारा 20 साल का तजुर्बा है। तोड़ा भैया। अरे वाह यार, तू तो गुरु मारे एकदम यार, काम तमाम कर दो यार। अरे यार, हेमा हम एक्सपर्ट है ना। अच्छा, ई बताओ भाई। हाँ। तू यार केथा बिना बहुत जरूरी काम से जात रहा है? अरे यार, हमका जेल जाए के है। जेल जाए के है? हाँ। ऊ काहे कहो? दरअसल जानता, कल गौना में होई रही चोरी हमरे। हाँ। और जौन आटे पुलिस आए के कम से कम 6-7 घंटा हम मगजमारी के रहन, मगजमारी के रहन, चोर हेर नहीं पावत रहन। अच्छा। हाँ, तो इतने यार रख देन 50,000 का इनाम। केथा कहो? अरे यार, दरअसल जानता, घर में एक खिरान बिलोक का। अच्छा। पुलिसवा कहेन, हाँ। जे है कि हिल के दिखाई दे कि चोर अंदर कैसे हिला है, हाँ। तो ओका 50,000 के इनाम है। अच्छा। यार, हम हिले गपाक से हिल गए यार, पुलिसवा फिर केवाड़ा खोल के बाहर निकाले, कहेन थाने आवा, काम है। ए, लंबा दिमाग, 50,000 चक्कर में रहा जाए, अब जेल का हवा खा। अरे यार, हम कोनो गलती ना किहे ही। अरे तो गलती ना करे हा, तू का करे हिल के दिखावे गया भाई? उन्हन का डाउट हो गया कि यह बंदा गवा होए, एह बारे कि और जने हिल न पावत रहन होइए। हाँ यार, 50,000 के चक्कर में चली खुदे भरी अब हम। तब का, कतनो कहीं तो ना चोरिये करे रहे। अरे नाही यार, ई सब काम हम ना करी। ताला बतावा, तोड़ धा एक दान दड़ा, ऐसे कहा था, ई सब काम ना करी। अरे यार, जाए दे, गड़ मुर्दा न उखाड़, हमका जाए दे, जरूरी काम। जाते ना, चला अंदर, का लखत यहाँ तू? 150 ताला तोड़वा दिहू। चाबी तो तू ही नहीं हेरवाया है। अरे चाबी हमका देइन के ना रहन। जानती ना रे, तोरे पास इतना कम दिमाग बा। चला अंदर।